Hello, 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 hello. हे सुखे, हे सुखे, तनी अलाउंसवा कइ दो तो, माइकवा में खूब तेज अलाउंस कइ दो कि जेका प्रसाद लेवे ते आके लइ जाए। केहू देवे नाहीं जावा जाए, सार लोग भिन्नही सूत के उठा ले, तो झगड़ा करा ले कि तोहरे लोग प्रसादवा कुल उठाए ले जालो घरे। के जाई देवे? लेके नाहीं चाहिए आई के? हमरे लोग का नाव का नाते कि चारों जने बांट के अपने घरे लेके चला जालो उठाई के। Hello, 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 check, hello, check. का मर्दे मेघा अटका है तोहरे, हरदम हेलो, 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 हेलो घंटा भर से करत हो। अलाउंस करो, जेका आवे क होए, प्रसादी लेवे ते लई जा, नाहीं तो उठाए लई चला जाई घरे। हे बाबू, तोहरे लोग का मन खाली प्रसाद में लाग हो। कब से प्रसादवा, प्रसादवा करे हो, अभी एको भजन केउ जने गायो नाहीं। अब हम छोड़ ओड़ के चला जा, खाली तोहरे लोग का मन ही लड्डू में लाग है। एको भजन गायो? गाँव वाले बउरहा नाहीं है, एको भजन सुनिन? सुतत है तो कहूँ कनमा नाहीं कहूँ धइया है, सुते सुते सुनत होइहैं कि एको भजन गाए नाहीं कौनो अभी। अरे नोखम तो बम्बई से चला हो भजन गावे, और नाहीं तो हमहू और सुखुआ और यह झिंगुर बाऊ ना गाई दी तो मंगल मीटिंग होबे ना करे गाँव में। आ शुरू करो यार, हमरे औंघाई लागत बा, दिन भर मरा रही थे खेते में काम कई के, और तोहरे लोग यहाँ गवाइत करत हो। गावे क हो गाओ। अरे तो मर्दे अलाउंसवा कई दिया जो कि जोने अभी सारे कुल जागा था गौवा का, अभी तुरंत थोड़ा सूत गए होइहैं, खटिया सूते सूते कुल मिला मोबाइल देखत होइहैं, तो कम से कम इतना अलाउंसवा कई दिया सुखे कि जिसको प्रसाद लेना हो आकर प्रसाद ले ले, कि जोने सारे भिन्नही अगर वरहन वरहन दिए तो जवाब पाई जाए। ओकरे बाद गावा करो, सारे कुल सूत जाइए, उठाए ले जावा जाए घरे, और गावा जाए कम से कम 12-1 बजे तक, कि जोने गौवा वाले सारे सूत जा, लड्डू हमरे लोग का हो जाए। हाँ सही, 12-1 बजे तक गावा जाई। एक बार बोलो शंकर भगवान की जय। बोलिए सरस्वती मैया की जय। बोलिए गांव बसोबासी की जय। बोलिए हर कीर्तन मंडली की जय। अरे हम बालक नादान, माई मोरी भगति न जानी। अरे हम बालक नादान, हे माई मोरी भगति न जानी। अरे भगति न जानी माई आहि रे बालकवा। अरे भगति न जानी माई आहि रे बालकवा। आहि रे बालकवा माई, आहि रे बालकवा। आहि रे बालकवा माई, आहि रे बालकवा। अरे पूजवा करला सुबह शाम, हे माई भगति न जानी। भगति न जानी माई, भगति न जानी। बोलिए सांचे दरबार की जय। हे डम डम डमरू बजई लगा सब कई दिहला हे भोला। हे डम डम डमरू बजई लगा सब कई दिहला हे भोला। रह जो मर्दे, अब कुछ ना गाओ हो, रह जो कुछ ना गाओ। जानत हो, कुल मिला भिनहवा उठ के नकल उतारा लगा में, कहा ला केथू लायक नाहीं गावत रहो, सूते नाहीं देते हो रात भर। जिसको प्रसाद लेना है आ जाओ, प्रसाद की कमी नहीं है। गांव वालों को सूचित किया जाता है कि आकर लड्डू खा जाओ, प्रसाद लेने आ जाओ, भगवान की कमी से प्रसाद की कमी नहीं है। ये सारे कहा था भगवान की कमी से प्रसाद की कमी नहीं। का करी यार, नींद आवत है। हे आरती कीजे हनुमान लला की, कीर कलित रघुनाथ कला की। हे मर्दे, शॉर्टकट में, शॉर्टकट में गायो, बहुत लंबा ना खींचो। चलो घरे सूता जा मर्दे। देखा तो बाबू झिंगुर, एक तो सार मुँह के लगे माइक लगाए बा सुखुआ, और वही में कहत बा शॉर्टकट में निपटा दियो, कौनो सार गंगो जरता हुआ तो। अब कही कैसे शॉर्टकट में अलही बलही मार के और 10 किलो लड्डू उठा ले गए। हाँ बाबू, वो लड्डुइया गंगो के मनई दिया था। हाँ, घर घर लड्डू दिया था, हाँ, पावे ना प्रसाद। हम तो कही थे ना कि अगले मंगल मीटिंग से गांव में वो लगाई लियो, चार जने हमरे लोग गाए तो अगले मंगल चार जने और क्यों, अगले मंगल चार जने और क्यों। केहू ना आई है सार लोग गावे। Hello, hello, hello. हाँ, गांव वालों को सूचित किया जाता है कि आकर प्रसाद ले लें, प्रसाद की कमी नहीं है। ई मर्दे रही रही तहार माइकवा गायब हो जात हो, रही रही आ जात हो। आ मर्दे सेट करे रहन, हाँ, उ सार अवजिए नहीं हमें क्लियर आवत है, जाए दे होई। हे भोला कहते कि जरते कि ढोला डम डम डम, हे भोला कहते कि सुनते कि भोला बम बम बम। ई का हो मर्दे, गाओ तो पूरा गाओ, ई गाओ तू बीचों में शुरू हो जात हो कोई कढ़ाए। आ मर्दे उगते ना है भजनिए। हाँ, कैसे, कैसे, कैसे हो झिंगुर बाबू, एक दाई फिर से कहो तो। हे भोला कहते कि सुनते कि भोला डम डम डम, हे भोला कहते कि सुनते कि भोला पम पम पम। हाँ, सभी ग्रामवासियों को सूचित किया जाता है, कितनी बार सूचित किया जाए, आई के प्रसाद लइ लो सब जने। अभी नहीं वरहन ना दिहो कि नाई मिला रहा। अब मंगल मीटिंग समाप्त होने वाला है। हे निमिये तरे, निमिये तरे, निमिये तरे, रथा रुको मोरी मैया निमिये तरे। एक बार बोलो मंगल मीटिंग की जय।